अबे गोली मार दे ना। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। ए, यहाँ आओ। जा, जा। अरे यार, तुम कैसे आदमी हो यार? अभी सर्वर डाउन था, तुम बोल रहे थे फिंगर लगा, पहले फिंगर लगाया जाता है, ठीक है? लगा। ये तुम्हारा लड़का है ना? हाँ, ये लड़का। साला बहुत बदतमीज है ये। ऐसा है साहब। फिंगर, आधार कार्ड तुम्हारा है, चेकबुक इनका है, तो तुम फिंगर लगाओ तो ये लगाएगा? बेटा, नहीं लागे, तुरंत हम अपन लगाओ दे। साले, अभी बहुत मारूंगा, चुपचाप बैठा रहा उधर। बैठा। चलो उठो, मिल लो, तुम्हारा ही नाम है ना? हाँ। हाँ, उठो। उठा जल्दी। लगाओ भैया। कौन है, कौन है परेशान? अरे साहेब, आई क्या का? हाँ, हाँ, आई गया। बहुत बढ़िया, ये है दोनों मुजरिम है। हैं? हाँ, ये दोनों हैं। का परेशान करे साहब का? पासबुक दिखाओ, पासबुक। ये है सर, ये है साहब, देखिए। इसका जो है ना, नाम तुम पूछना, ये नाम बता नहीं पा रहा है बुड्ढा, इसका नहीं, इसमें मिल्लू नाम लिखा है, नाम कुछ और बता रहा है, ठीक है? क्या नाम है तुम्हारा? जोखू। जोखू? तो कहने पासबुक में मिल्लू नाम बा, ई साला जोखू नाम लेत बा। इसमें तो मिल्लू नाम है। हाँ, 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 वो मिल्लू नाम बा। अबे यार, फ्रॉड करने आए हो यहाँ पे बैंक? अरे नहीं साहब, जो पैसा निकलवाओ यार, यही तो। ये कौन है बे तुम्हारा? साहब, हम कुछ नहीं, हम इनके लड़के। ये कौन है तुम्हारा? हम नहीं जाने। साहब, हम कुछ नहीं जाने, तू इनका पकड़ के दूनो जगह, साले फ्रॉड करने यहाँ पे आए हैं। ये कौन है इसका? ये इसका लड़का है, ये लड़का है। ये बोल रहा है, हम नहीं जानते ये कौन है। साहब, क्यों बे? झूठ बोलता है। लेके जाओ साहब। ये बेटवा फंसाई दे तोका यार, बेटवा, तोहू का बताई तोका हम जौन है। हाँ। हम कुछ नहीं। अरे साहब, तुम यार इनको लेके जाओ यार, यहाँ सर खा रहे हैं हमारे बैंक में आके, बेइज्जती करवाते हैं। ले जाओ सालों को। गलती होई के? क्या करने आया था बैंक में? हाँ? साले बताओ यार, बैंक में आके यहाँ पे फ्रॉड कर रहे हैं, दूसरे का पासबुक, दूसरे का चेकबुक उठा के ले जा रहे हैं। भले ले गए सर, चलो हम भी बैंक का काम निपटा लिए हैं। अब यहाँ से जो है अपना सिस्टम लेके निकलते हैं। अभी चल रहे हैं, हमको थोड़ा सबको भरवाना है वो। अब कल बैंक खुली। यार, ये तो मूती लाग गया दरोगा साहब। दरोगा साहब। रुका मैम, रोक रहे हैं ना, हल्ला मचा रहे हो। इतनी जोर से तोहरे लगी है। साहब, हम उतर ना पाउबे। अभी बीसों फट्टा मारूंगा ना तो उतर जाओगे। उतरो। पकड़ा तो। दरोगा साहब, तो यहाँ को बहुत तेज लगी। ऐसे कर लो, इधर ही कर लो ऐसे। साहब, ये मूती। उधर करो, उधर। हाँ बेटवा। गोली मार देना। साहेब, वैसे मूता निकल रहा है। मूता निकला रहा है, भागत रहे तू दोनों। नहीं साहेब, भागब ना। साले गोली मार दूंगा अगर भागोगे तो। बैठो, चलो। साहेब। खड़े रहो। साहब, हम ऐसे बैठी थी। हाँ, बैठो। रुक जाओ, हमको बैठने दो। कम है, बहुत भाग रहे। चलो, हो बैठो गाड़ी पे। साहेब। गाड़ी बैठो। साहेब, फोर व्हीलर बुढ़ाई दा। फोर व्हीलर नहीं तो वहीं। साहेब, बुढ़ाई दाम गाड़ी बैठवावत है, कैसे बैठी? सब बैठ लोगे। ये बेटवा, तू कत कराई डावत है, मार। थाने में लेके चलता हूँ, बहुत मारता हूँ तुम दोनों को, बहुत भागते हो ना। अरे बेटवा, अरे लाई गवा आज। अरे भीषण फट्टा मारे थे, जब बाबू माई सब चिल्लाता है ना, तो तू मिला। बहुत भागा था, मूता के बहाने भाग लिया ना। ले अमरूद, ले ले भैया अमरूद ले ला। अरे यार, जोखू काका पुलिस वालन कहाँ पकड़े चला जात बाटे? चली यार, देखी नहीं अमरूद हमार न बिकाई पाई, पहले इनका छोड़ाइन देई। चलो बे, चलो अंदर चलो, अंदर चलो। साहब, जेलिया बहुत छोट गया है। बहुत तेज भागते हो ना, मूतने के बहाने भाग लिए थे ना वहां से। अरे, जब लगी रहे तो का करी? लगी नहीं, खोल के भागना मत, हाँ? साहब, कब तक छूट जाबे? ए बेटवा। हाँ। थोड़े चक्कर में जौन है, फंस गए। कहा था कि चला भंजाइ ले बैंक में, भंजावा अब हियाँ जेल में। साहब, बैंक में भंजाए के। तू तो क्या हमका दुई पहिया बेडवा बैठाए का है? शांत रहो में। दरोगा साहब, पानी पियास लगी है। अभी मंगवा रहे हैं पानी। बैठ जा बेटवा, नहीं तो दरोगा चार लठ मारिहैं तुम्हें। नहीं, हमका खड़ा रहेगा। बैठ जाई, बहुत दिक्कत। मच्छर काटत है। कहाँ काटत है? अरे हाँ। साहेब, मच्छरदानी लगा देते। शांत रहो, हल्ला मचा रहे हो, हाँ? अरे साहब, बहुत मच्छर काटत है। तो का करें, हाँ बताओ? अरे मोर्टीने सुलगा देखी। शांत रहो, शांत रहो। साहब, पानी पियाई दे। अभी मंगा रहे हैं तुमको लोग को पानी। साहब, मंगा दे पनिया। भाई, बहुत मारेंगे तुमको लोग को, हाँ, ठीक? साहब, हल्ला मचा रहे थे। जेल में तो आ गए, लेकिन खाए का देगा? खाए का भाई, तुम लोग को मेरा बिरयानी मंगाई थी। ऐसा है साहब, महाराज जी ठीक है ना, थाने में वो जेल में बंद कर दिया था। रहा दे साहब, रहा दे। बदतमीजी कर रहे हो, रहा दे। अरे साहब, बेटौना हमारे बेटौना। साहब, हमारी गलती नहीं है। ये बदतमीजी करता है ना? हाँ साहब। एक मारी। गलती नहीं का है, ये नहीं गलती है। अब ना बोलब साहब। शांत रहना, चिल्ला रहे हो, हाँ? साहब, पानी के तो सरकारो नहीं मना करे, तू काहे मना कर? पानी अभी मंगवा रहे हैं ना, बैठे रहो ऐसे। फ्रिज वाला मंगवाया। ठीक है साहब। वाला मंगवाई दी, फ्रिज वाला का? हाँ, मंगवाओ जी। बाबू। हाँ बेटवा। कैसे छूटा जाए? अरे बेटवा, भाई देखा कोनो चांस लागल। आई गए ना। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। अरे, ई काहे हमरे जोखू काका पकड़े यार, इनके बेटौना का भवा, का गलती कइ दे यार? अरे, ई दुन्नो फराड करत रहन बैंक में, वहीं पकड़े हैं ना दुन्नो का। अरे यार साहेब, ऐसा तो कोनो बात नहीं है, बड़ा सीधा मनई यहाँ साहेब रहन। हम एकदम जान ला, एकदम दूधे के जान ला धुला है। अरे रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे, मारा ना। बहुत सीधा मनई यहाँ काका है, इनका हम सीधा जाने थे, काका है ना, मैं इनका अच्छी तरीका जाने थे। ये सब बहुत अच्छा मनई है ना, ऐसा कौनो का दिक्कत है? दूसरे के चेक बुक पाए रहे तो गा रहे न भंजावा बैंक में। बतावा। हम नहीं रहे, एन रहे। का काका? हमार बेटौना ही रास्ता गए रहन लैट्रिन, वहीं गिरा रहन, तो पास लेके आए। अरे यार काका, तुहूँ जानत है यार कि ऐसा काम करे चाहिए तो का बतावा, हैं? यही बेटौना के अपने चक्कर में आई गए। मारा यार, एकदम तो यार, एकदम गलती कर डाला। रुका, हम बतियात ही। हाँ, बतिया। ते साहेब, 2 मिनट हमसे बोल सकी थी? बोल लो, बोल लो। रुका रहा। बैठा, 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 बैठा। साहेब ना, हाँ। हमरे परिचय के यहाँ। हाँ। अच्छा। अब हमार इनके बहुत जमा ना साथे, दोनों जने सब जने साथे हम लोग रही थी, ठीक है? अच्छा। देखबे कर सुबह हम साहेब के कितना संगे घूमी थी। हाँ। उहे मुदो खिया खिया पर चाहे यहाँ का। अरे यार, चुप रहा, देखा यार काका, इनका तो अरे बेटवा, तू जल्दी जैसे जैसे समझ में आओ वैसे करा। हाँ, तो हम छोड़वा दे, लेकिन एका बोल दे कि चुप रहा, अगर ए, तो चुप, बोली, चुप रहो। ऐसा है? कह दी, समझ हाँ, चुप रहो, चुप। हम मुँह न सिल ले, मुँह बनाए बोले खातिर। काका, फिर जान ला, हम छोड़वा नहीं, नहीं, तू छोड़वा ये तो तुम चुप कराए रहे हो, बेटवा, चुप। बस का नहीं यहाँ फिर। नहीं, सही है। ना, हम देखत है, हाँ। और ओकरे बाद का कहा धुन, हम छोड़वाए दे, ठीक है, परेशान ना हो तू। हाँ, हाँ। हम ही समझा, चल तो बैठा रहा, एका लेकिन बोल दे, चुप रहे, कुछ हाँ, बोले जी बटवते। ठीक है। ये हमारे पापा से। साहेब, मच्छर बहुत काट रहा है, खांसी आवे लग गया। दवाई मिली? शांत रहो ना, कितनी बार मारा ना यार, मारा ना। बेटवा, लखना देखा कितना बढ़िया रहन अपने गाँव के। देखा हमार तो हम मदद करे आई हो है ना। सही कहत हा बाबू। हाँ, तू कहत रहे दलाल, दलाल। अरे देखे में तो बतावत है पुलिस से के संपर्क हरदम बा। अरे तो बेटवा बिना लिखे देखे काम नहीं होते। लखना कितना बढ़िया आदमी है, देखा। चलो। अपना सब छोड़ाई देता। अरे जब छूट जाई तब तो हियाँ। का है छोड़वाई दे। चला देखा। चुप रहना नहीं करूँगा साहब, नहीं। कहत है दरोगा साहब। कुछ लाई दे के छोड़ देता, सब बहुत सीधा मनई यहाँ यार। घूस दे रहे हो? अरे नहीं, घूस वाली बात नहीं है। घूस दे रहे हो पुलिस को, हाँ? पुलिस नहीं। सब सीधा मनई है। हमार तोहार यार इतना जमा था तो बहुत समझा करा, ठीक है? बात समझा? कितना दोगे? कितना लेबे बताओ, हम बतिया क्या बताइए हमसे। 50,000 दे। बहुत ज्यादा होता है साहब, गरीब मनई है यार, इतना हम नहीं रहे। कुल लूटे थोड़को नहीं है। चुप रहो यार, इनका काका, इनका समझावा यार। बार बार बोल रहा था ना, ये डंटिया देखा था ना, इसे पेल देवे। काका समझा लेना, तो जान ला, हम उठ के चला जा, बताई दे। चुप रहो बेटा, बोल ना तै, कुछ अगर बीच में आपकी बोले, हमार साहेब का बातचीत होत गया है। बोले थे। साहेब का मूड खराब है, कुछ और बोला जी, ठीक है? साहेब, हम इनसे 2 मिनट बतियाए का आई। बतिया लो, बतिया लो। हाँ, बताइए, बतियाए। कहा तही साहेब, 50,000 कहा था, लेकिन हमार इनकर ये बातचीत 10,000 में होइ जाई, का कहा? नहीं, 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 ठीक है, वो तो ठीक है ना? ये बतावा, 9,000 ना ले ली? काका, एका चुप करावा यार। चुप रहो, कहा थे ना तोका, तोरन चक्कर में आज जौन है, ये नौबत देखे के होता है। तोहरे चक्कर आज देखे के होता है, ठीक है? कहे हुआ से क्या चला ऐसा है बुझाई। काका, अगर दोनों जने लड़बे ना तो हम चला जा। नहीं, अब चुप रहो बेटा, बोले जी। हाँ, नहीं, नहीं, तू लखन जाके करा के आवा जल्दी यार। तो पैसवा देबे तो जाई कराई के। तो पैसवा हियाँ हमें पैसा नहीं, अब दोस्त ऊपर लगाई ले, हाँ। हम तोका देबे घरे पहुँच के। पक्का ना दे देबे ना? हाँ, पैसा दे देबे। चला ठीक है, हम जाते ही छोड़ा के आवत है। हाँ। जेले कसम खाते पैसा दे दिए। हाँ तो ठीक है, देबे है ये का हम दे देते ही है, लेकिन घरे दे दिया, ठीक है? ठीक है। क्या हुआ? बात हुई? कहा थे दरोगा साहब, बात होइ गया, 2000 रुपया देबे बहन यार। अबे 50,000 मांगे, 2000 रुपया को दिखा रहा है, हाँ? ले ले। तू भी नहीं तो खा रहा है उसमें। 2000 बातचीत भई है, ला 2000 ले ला, छोड़ दे, अपन मनई है। घूस दे रहा है इसका मतलब पुलिस वाले को। अरे ले ले साहब, छोड़ दे, ठीक है, ला पकड़ा। रखा यार साहब, सबके सामानवा अइसन देबा का? वो दराजू में लेके डाल देबा हुआँ। कहाँ? वो उधर है, दराजू में डाल देबा। हम लोग इधर डाल देते, केहू ना देखी, एक मनई ना देखी। इधर डालो, इधर डालो, इधर डालो। केहू ना देखी साहब। डाल दो। चला इनका उठा, छोड़ दे, लिया जाए। अब ऐसे काम मत करना। नहीं, ठीक? अब ऐसे ना काम करो। अब ऐसे ना करबे। चलो निकलो। लेकिन जेलिए तई सही से बनवाए था, कम बनी है। तोहरन पैसवा के जेलिए बनवाउब ना, हाँ। काहे चिंता करता?